ए, हमार पप्पा आइ गए लागत है, गोहरावत है, अब का करी? बच्चा। हाँ। का हो बप्पा? कहत रहेन कि फोन वोन करे रहे? हाँ, फोन तो रोजे करत है। तो कब तक आवे कहत है? जाओ बप्पा, का रोजे रोज घरे बोलाई वन्ना, काम धंधा चलत है तो आओ नाई कहत है। बलाए लेती बच्चा ना, अब देखो हमार उमर रही ना गवा गन्ना गोड़े। तो मजूर अजूर लगवाए दो बप्पा। तो पैसवो तो चाही, हमरे लगे पैसा नाई है और वह भेजते ही ना है। अरे तो पैसा वैसा कहाँ रे पइहैं तो भेज दीहैं। तो औते तो घर कुछ कमवे करते हुआ, कहाँ रे कमवो नाई चलत है। अरे हमसे कहे ना कि काम वाम चलत है। नाही, कल्हिया लगाए रहा महीन का। हाँ। तब कहा रहा कि काम वाम उतना कहा थे ना चलत है। का जानी, हमसे तो बताए रही तब का। तो ना हुआ तो बलाए लेती बच्चा उन्हें। रहाई दो बप्पा, का बलाई ली, कमाए दियो। अच्छा ठीक है, तो हम चलित है, हाँ? हाँ ठीक है। आज इन्हें नाई देखे ना, जियरो नाई लागत है, पता नहीं कौन कहे आए नाई। ला फोन लगाई ले। हेलो। हाँ। कहाँ है आज? का भयो हो? आयो नाई घर आज, एको दाई मन वन नाई लागत है। अरे ठीक है, टाइमिये नाई पाएन आज। बस चलाओ तो सही रहा। ज्यादा जरूरी है? हाँ, जरूरी है, चलाओ। चलो ठीक है, अब्बे आइत है। अब्बे नाई, तुरंत आओ। हाँ, हाँ, ठीक है, रखो फोनवा, आइत है। हाँ, ठीक है। आवत है, अब्बे इनसे बताइत है। पता नाई कहाँ रह गया, इतना देर लगाए, दिमाग खराब करे है ये तो औरो। नाई की आई। का भा हो? बड़ी देर लगाई दियो, का करे रहे मेहररुअन घतन? कुछु ना, ये कपड़ा लावे चला गए ना बाजार। अब कहाँ जात हो सज धज के? बारात जाइत है। बाराते जात है? तब का? और कहाँ जात है बरतिया? हाँ? कहाँ? बलरामपुर। हमरे बिना कहे बराते वराते तू का नाई जाए है, ठीक है? ये जाए बराते, बस दूसरे को वहाँ पटाई लिए। और ज्यादा दिमाग खराब करबो ना तो तोरे घरा चलब। हमरे घरा का चलबो? का चलब? हम तोहरे घरा आई जाइत है, तब तू हमरे घरा का करे जाबो? तोरे घरा ई मारे जाबे ना, जौन चुप्पे से मिले आवत हो ना, तब चुप्पे पे से नाई मिलब। एकर मतलब का तू हमसे फिर से शादी करबो? हाँ। अरे शादी करिहैं भाई, एक जन से किहा ही हमहू शादी करिहैं, ऐसे चलत है जे चले दियो। तो आवा करो घरा, ठीक है? तोहरे बिना हम रह नाई पाइत है। हाँ, ठीक है, नाई रह पावत हो, हम कहाँ कहित है तू रह पावत हो, हमहू तो नाई रह पाइत है बगैर तू का देखे। हाँ, तो ठीक है, बताई ना, एक ठो बात कहे के रहा। हाँ। हमार बुढ़वा जौन बाटे, पर्र पर्र दिना भर करे रहा तो गुस्सा लागत है। का कहत है सार? कहत है कि बोलाए लियो उन्हें। बे, मूसक गोली तो खत्म होइ जाए सार। हाँ, हमरो ये कुल मन कहत है। लेकिन ना दिहो, अकेले तू ही रहत ही, बुढ़ऊ तोहरे रहत है, फंस जाबो। कोनो बात ना बनी बगदी तो। सही कहत हो। हाँ। अरे चलाओ गाड़ी, जस चलत है, कौन दिक्कत है? अरे वो आई जी है तो मिले उले मिलबे नहीं करी। उन्ने कहा थे बुलाए लियो? हाँ। ऐसन गलती ना किहो बाबू, ना हमार सबका मिलन खत्म होइ जाई। वह तो हम सोचित है। चला जाई बरतिया? नाही, बराते उराते नहीं जाए खाए। अच्छा चलो ठीक है, तब जाइत है घरे, अब्बे आइत है, हाँ? हाँ ठीक है। अरे ओ बच्चा, बच्चा। का हो बप्पा? का करत रही, सुनते ना आई हूँ। अरे कपड़ा प्रेस करत रहन। अच्छा, तो कारण कुछ धरे वरे होती तो दे दियो, जाई बाजारी सब्जी ले आई। अच्छा ठीक है, तो कै रुपया दे दी? दे दो, 200 रुपया दे दो कम से कम। 200 रुपया ना है बप्पा, 100 रुपया रखे ही, जाओ ले आओ। ला वही दियो बच्चा, कम से कम ले तो आई सब्जी। हाँ ठीक है, ले आई थे। बोल लियो, एक बात तो भूलिन गेन पूछे का कि खदेरुआ दिना भर में चार बाजी का करे आवत है। अच्छा, आवे दियो तो पूछित है। हेलो बप्पा। ला बच्चा, ई बताओ, ई खदेरू दिना भर में का चार बाजी आवत है बच्चा? अरे गाँव गड़ी में चला आवत ही तो कौन दिक्कत है? चला आवे के बतिया ना, हम वहीं बैठा रही था घरिया में, हमसे नाई मिलते और तोहरेन लगा आवत है, का बात? अरे नाई जानते हो बप्पा, आजकल के लड़के ना बूढ़ पुरनिया के लगे नाई बैठती ने। अरे हमें ज्यादा ज्ञान ना दियो, समझियो? बूढ़ पुरनिया के लगे नाई बैठते। आज से उनसे कह दियो कि अइहैं ना, नहीं गाँव वाले देख लें तो हमार बेइज्जती हो जाई। का बेइज्जती हो जाई उनमें? अब जब तोहरे वह आए जइहैं तब तू घर में चाहे बैठाए खवाए चाहे राखियो, हमसे नाई मतलब है। लेकिन आज के बाद उन्हें कह दियो हम अइहैं ना। हाँ, हाँ, ठीक है, जाओ कह दिया बे। ठीक। ई बुढ़वा हमेशा कान का झल्लाने रहत है। तना देर से इंतजार करी थे, पता नहीं कहाँ है। आवे दियो, आ जन है तब बताई थे। तो बराते गए रहे तो दिमाग खराब है, आवे तब बताई। अमरुदो ना एको पाक है। का हो जानेमन? आइ गयो? कै घंटे के बाद आयो है? अरे कहाँ कै घंटे के बाद आए हैं? 5-6 घंटा बाद आए हैं। हाँ, तो फोनवा हम 5-6 घंटा के पहले करे रहे। नींद लाग रहा, सोई गए ना। खूब तू सोवा थे और तू का कह रहे बराते नाहीं जाए का, तो बराते काहे गयो तू? बे, कहाँ गए ना बरात यार, जब अरे तू जानो कि हम जान नहीं पाई, हम जानित है। तू कैसे जानत हो? हम जानित है, तोहार लोकेशनवा चेक करे रहन। लोकेशनवा चेक? हाँ, तू जानत हो हम कुछ जानते नहीं, बहुत कुछ जानित है। अब एक बात बताओ, ई का लाल लाल लाग है? कुछ तो नहीं लाग है, वो मासा मार दिया ना, मासा। वो मासा नहीं, लिपस्टिक लाग है। तू कहाँ गए रहो, एका बताई दियो, केकरे साथे गए रहो? भाई, बरात काव चला गए, जहमत पाल लिहन यार, तू झूठे सक्कावा करत। झूठे उठे नहीं, मार हारब, ठीक है, हमरे सिवा और केहू देखबो तो। अरे ठीक है, तोहरे सिवा हम केहू देखते ना है नजर उठाए के। नजर उठाए, मोबाइलिया कहाँ पाए? देखी तो, फोटो वोटो तो नहीं केहू खींचे हो? लाओ मोबाइलिया देखाओ। दुल्हा के फोटो है खाली। हाँ, हम देखित है। रहाई दो कही थे। तब तू काहे नहीं देखावत हो? केहू मिल जाई ना फोटो तब बताई तोहार। रुको। अरे दुल्हा के साथ दुल्हनिया कहे और केहू के फोटो नाई है। हाँ, केहू के फोटो नाई है। हाँ, वही दुल्हनिया हो, वही के सदिया रहा। और आज के बाद बिना पूछे कहूँ जाए वाए नाई है। अरे नाई जाबे यार। हे, ज्यादा दिन होइगा मिलन नाई है। हाँ तो ठीक, हमार बुढ़वा घर ही है। तो का भे घर ही है, कौनो पहाड़ा पढ़ाओ का? कौन पहाड़ा पढ़ाई, तू ही बताओ। अब हम नाई जानी थे, तो अपने हिसाब से करो, आज हमें मिले के बस। हाँ ठीक है, चलो अब मिला जाई। ला मोबाइलिया। हेलो, चल रही हैं बराते। कौने के चप्पल होई तो मरद के लागत है। ए, का? खेतवा में तो कहत रहे कि बुढ़ऊ हमरे घरा छोड़ कहूँ जाते ना, कहाँ चला गया अचानक हो? अरे पेंशन का पैसा आवा है, उहे गए निकारे। हाँ? हाँ। तब तो आज मजा आई जाई। 4-5 घंटा बाद आई है नहीं? हाँ, हाँ, 4-5 घंटा तो लाग ही जाई। अच्छा, ये बताओ, तू चप्पलवा कहाँ निकार के आए हो? चप्पलवा दुआरिया में निकार के आए हैं। दुआरिया पे? हाँ। चलो, ठीक। पतोहिया, ओ पतोहिया, हियाँ बच्चा। ए, हमार पप्पा आइ गए लागत है, गोहरावत है, अब का करी? हम का करी तब बताओ तू। एक काम करो ना कि दो ठो प्याज ले लो। हाँ, हाँ, समझ गए, समझ गए। हाँ, और जाओ जल्दी से। हे काका, हे। का बच्चा? चप्पलवा हमार हुए। अई बताओ तो हमरे घर में का करे रही? प्याज मांगे गए ना काका। प्याज मांगे गए रहा? हम कैसे देखे कैली प्याज मांगे गए रहा? ना यकीन करे के तो पूछ लो अपने पतोहिया से। ए पतोहिया, हियाँ तो बच्चा। का हुआ? ये बताओ, ये सही कहा थे, घरा में गए ना? अरे, प्याज मांगे तो गए रहे। अच्छा। झूठ है, भौजाई सक्कावा करत है, पता नाहीं का। नाहीं, तहरे ऊपर भरोसा ना है, मैं ना तौने से कही थे। अरे नाहीं भरोसा है, जानी थे, का नाहीं भरोसा है? सकलिए से हम पहचान ली थे बच्चा, समझो। अरे ठीक है, पुरनिया हो तो उतना तो गुण रहबे करी, ऐसे ना हमार उमरिया बीता जात है। हाँ, हाँ, ठीक है काका, ठीक है। तो बच्चा कम से कम चप्पलवा पहन तू अंदरवा चला जाते हो। अरे काका, नाई जानत हम चप्पल पहिर के केहू घर में नाई हलित है। अच्छा, तो एक काम करो ना बच्चा। हाँ। काल तू ले आयो अपन बोरा और साइकिल और तौल दी प्याज, तुहूँ लिहा जाओ, रोज रोज तुम छुट्टी मिल जाए। कौनो दिक्कत ना है काका, साल 6 महीना में पैसा दे दे तहार। साल 6 महीना ना, 4-6 रोज में दिए कहो तो दिए, ना हम ना दिए। आए भौजाई। अरे दे दियो पप्पा, का दिक्कत? तो उनसे तू का पूछत हो, हम तोहसे बतवाई थे, तू उनसे का कहत हो? अरे भौजाई समझत ही थोड़े मजबूरी, तू नाई समझत हो, पुराना आदमी हो। पुराना हन, वैसे हमार उमरिया बीत गए, तू हमें अकिल बतावत हो। अरे ठीक है, तो हम चाहबे नाई करी पियाजी, अब नाई मांगे आई बा, और का प्याज? अच्छा ठीक है, जाओ। यही बताओ रे, इनसे कौनो चक्कर उक्कर तो तहार नाई चलत है? का बप्पा, तुहूँ सक्का करत हो झूठा है। बतिये से पता लागत है, बतिये से। वही हम उनसे बतवात रहेन तो तू ते काहे पूछिस? अरे तो पूछ ले, भौजाई लागे तो कौन दिक्कत है? भौजाई जो निकरी कहूँ ना, पता लाग तब देखियो फिर का करब तहार। बुढ़वा तो निहायते करत है। भौजाई, कहाँ ही हो? हे भौजाई, ये सार कोबरवा कहाँ आवत है? का हुआ बच्चा? कुछु नाहीं काका, आज कहूँ गयो नाहीं? कहूँ ना, हम कमवाई ना है सही, तब का हो जाई कहूँ? अरे काहे खेते बारी चला जाए चाह रहा, झूठे घूम टहर उते हो। कुछु ना, हम छोड़ देन खेत बारी, एक जने हुआँ बैठा कमात है, तब अकेल हम केतना करी, मजूर मिलते ही ना है, जो मिलत है तो पैसा मांगत है। चिरकाहे खेत चला जाते न, तो खाए उते हो। कहूँ ना बच्चा, ऐसा ही हम ना ही जाई पाई, हम मसलहा जाना तो सब्जी उब्जी बनावत है वैसे। नुकसान कइ दिए थोड़ी ना। हाँ। ई सार घर छोड़ जाए के जी ना है, कौन मेर मुलाकात होई? तो केतनो कइली बात तहर जुगाड़ लागी नाहीं बच्चा, तुम्हें 4-6 दिन से हम तड़ते हैं। हे काका। का बच्चा? बाय, चलो हम छोड़ जाए यार तुमका। कहाँ छोड़ीबो, अब गर्मी हुआ था बहुत ज्यादा, ना टहरे जुगात है, घर ही रहते इसे। सार मनते ना, चलो लस्सी पियाई लाई। नाहीं बच्चा, हम मीठा ज्यादा नाहीं पीत है। ये बताओ बच्चा। हाँ काका। तो का करे आए हो हमरे यहाँ, कौन काम रहा? अरे वो काका, वह पेजिया खाए लिहन ना, दुइये ठो दिहिन ना भौजाई। हाँ, हाँ। तो सतुआ घोरा गा है, तो हम कहें प्याज मांग ली। अच्छा ठीक है, तो हम तौल दी, लिहा जाओ, का करे, दिक्कत रहा तुम्हें। तो नहीं हुआ हो ना, कम से कम रुक जाओ। हाँ काका, तो तौल ना देते हो। ए पतोहिया। आवत ही, आवत ही, अब तो आई। ले आ बच्चा, तराजू ले आओ, झोरा ले आओ, एक ठो तो झोरवा लाए हो? झोरा कहाँ लायन काका? ले आओ बच्चा, झोरवा ले आए। लावत ही, रुक जाओ, तौले ली। हाँ, हाँ, ठीक है काका, ठीक। कई किलो लेबो? अरे दई देव काका, 5-6 किलो आओ, का बताई। अच्छा, ठीक है। बैठो भौजाई, बैठो। ला, भरा तो बच्चा। हाँ, हाँ, ले। हे काका, तोरे कमीजे कुछ लाग है हो? मने बप्पा बगलिए बैठे तो डर नहीं लागत बा? कमीजे में व्यस्त हुई। कमीजे में व्यस्त हुई है। आज देखे ना है तुमका यार। कुछु ना काका, पेजे रखे तो ही, उठाओ तरजुइया। का बच्चा, हमरे कुछो तो नाहीं लागे, तू झूठ है मजाक करत हो। नाहीं, तब चिरई उरई हग रहा होई काका रहा। अरे, हमही आजे पतोहिया हमार धोई सी पहिने ने। हाँ, तब का? लाओ, धरो बच्चा, धरो, आओ, धरो। उठाओ। अरे, हमही ना होई बच्चा, 30 साल के तजुर्बा है, हमरे जानन नाहीं है। धरो फटाफट। हे भौजाई, का? या तोहरे कुछ बैठा है? का बैठा है? कुछो तो ना बैठा है। माटा रहा, माटा काका। तो माटा इसे पियन वन है नहीं, तो माटा घर में कहाँ से आई है? तौलो बप्पा, तौलो। तू कम देख पावत हो, पुरनिया हो गई। बस, बस, रहाई दे बच्चा, होई गए। रखो बच्चा, रखो। तू जानत हम कुछ जनते ही नहीं। हाँ, तहर मरम्मत हम ढंग से करब, ऊपर रुका रहो। रख बच्चा, रख जल्दी जब तो। उठाओ बप्पा, फिर ज्यादा होंगे। बस, लाओ। अब लई जाओ, इतना चली 10-15 दिन। तो तू कैसे जानत ही बच्चा कि वो इतना चली उनके घरा? अरे मने इतना चली, कितना खाई ली हैं। कितना खाई ले हैं। हे, ई का करत ही रे? का? ई उनके का पोछत ही? अरे, ये धूर लाग रहा, तुम कहीं झाड़ दी थोड़े। धूर लाग रहा था, लठिया कहाँ गवा हमारा? हम तुम्हें देखी तो तब हिनवाई से हम तैयारी थे, तू जानत हो, जानी नहीं पौते कुछ हुए। का कर रही रे? का चिकोटी उकोटी काट रही, हथवा पकड़ रही? अरे, कुछ ना काका। तू चले हो कहाँ? चले हो कहाँ? अरे का बप्पा तू हूँ? बप्पा करत ही, जानी तो तोहरे सबका हम हरामखोर तहार हम 15 दिन से देखी तो तोहरे दुजन के चक्कर। का देखत हो बप्पा? का देखत हो? कुल बतिया का हम बताए दिने, का लावत है जौन तहार मरम्मत करी कि तू ही जानत हो का होई तहार। हाँ, हाँ, ठीक है, यहाँ देख लियो। ठीक नाई, ठीक होबो, तुरकी रहो।